काका, तमकुइया हमहू खाब। अच्छा बच्चा, खाए लियो तमाकू, कहाँ रहे हो? अरे काका, बड़ी टेंशन है, आज हमार सुहागरतिया है। अच्छा, अच्छा। हम कब्बो काका ई सब काम किहा ना है, तो सोचित है का करब, जानत हो तो बताए दियो। अरे वो सिंपल बात है बच्चा। हाँ। तोहरे ऐसे कहूँ हलवाई ना है, मिठाई बनावत है? है, है, है। तो थोड़े चाशनी ले आयो। हाँ। और चाशनिया वही पा कुरई के, हाँ। और खब्बल भर चाट्याओ। क्या? बाद में बताइब हो का कुल। अच्छा, अच्छा। ओकरे बाद में जायो जब मेहरारू लगे। हाँ। बेड पावल्ली रही। थोड़े दूध लिया जायो। लिहा जाबे। हाँ। और ओकरे बाद में दुधवा पियाइ दिहो, अपनो पी लिहो। हाँ, हाँ। और फिर वहर मुँह कई के चुपाई मार के लेट जायो। हाँ। तब तनिक भर अंजात के गोड़वा में गोड़वा छुआयो। हाँ, हाँ। फिर वहर होइ जायो, मुँह कई लिहो। अच्छा। तब फिर तनिक भर ज्यादा छुआयो। हाँ। तब कहे, "अरे भाई, गलती होइ गया हमसे।" हाँ। और जो हम कूद के जबरदस्ती चढ़ ली? अरे, कूद के चढ़ लेबा तो मारी अड़ा साले पतो बेटा खलवा जाए गिरबो, लौड़े मिल जाए जिंदगी तोहार। अरे, बहुत नीक बतायो काका, हम ऐसे करब, हम जाइत है चाशनी लावे। हाँ।